तो मतलब पंडित पंडिताइन रहन, तो उनके बेटवा मतलब बड़वार भा, शादी बियाह भा, तो उ करे लाग, मतलब बियाह भा तो पतोहियो उनकर रच के जिभुली रहेन। जैसे जब पूजा कथा करावे लागे, दुरदुरिया भा, चटपटा भा, जवन कुछ करवावे लागे, तो जब बूढ़ा बना उन्हें के मिठाई निपट जाए, तब वो अपन एक मिठाई लेके खा लें। संजय झूठ कह दें रोज, तो मतलब रोज ऐसे करें, चाहे चटपटा करें, चाहे मतलब कौनो भी पूजा करें, जौन चीज़ वो बनावें, ओका वो चीख लें। तो और एक ठे लें, मतलब लें एक, लेकिन ले लें। तो शाम को मिठाई उठाई बनाएं, दुरदुरिया अवसान माई के बुलाए के लावें, ऐसे रोज करें। तो उनका रोज सपना में अवसान माई, चटपटा माई, तुरंता माई, संकठा माई, मतलब सब याद दें कि हम पूजा करत ही, कतौ लाई भुजावत ही, कतौ मिठाई बनवत ही, कतौ कुछ करत ही, ऐसे ऐसे सपना देखा ही वो रोज। तो एक दिन अपने मन में कहिन कि हे माता जी, मतलब उनसे वो किहिन, ध्यान दीन उनकर कि माता जी, हम तोहार पूजा करित, हमार पूजा सफल नाई होत का? हमका बतावा, सपना दिखावा हमें, का बात यह है? तो सोइन तो सपना आए उनका कि पूजा करत हूँ, तोहार पूजा सफल नाई होत। तो कहेन, अब काव करी माता जी? कहें, फिर तू पूजा करा, सफल करा, उहे तोहार पतोहू बा। जब अबकी तू पूजा करे लागू तो पतोहू के फूल लावे बदे पठाई दे। और जब जानू कि मिठाई हमार बन गई, बस मतलब सब गोतिन आ गई, सब आवे वाली होई, तब तू भेजू। कहेन, ठीक बा भैया। वैसे किहिन, जब रच के मिठाई बने के रह गई, मतलब दाल, लाई, चना कुल मंगाए ले रहे, जब हल्का से मिठाई बने के रह गई, तब कहेन कि जा तू दुलहिन फूल ले आओ। तो भैया दुलहिन कहेन, फुलवा लाए नहीं हो? कहेन, नाहीं। कहेन, जात है। जात जात बड़ी दूर गइन, उनका कतौ फूले न मिलत रहा है, बाजार न लाग रहा है। तो एक जगह देखिन हनुमान जी के मंदिर रहा, और हनुमान जी के मंदिर में फूल उनके गटई में टांगा रहा गजला। हाँ, गजला उठाए लीन और उनकर जौन लड्डू चढ़ा रहा, ओका खाए के पानी पी लीन एक लड्डू। लड्डू चढ़ा रहा, ओका उठाए के पानी पी लीन। और तब जब जैसे गजला निकालिन और उनका लड्डू खाइन, तो हनुमान जी पीछे मुड़ी कइ लिहन, मतलब ऐसे कइ लिहन। अब जितना वहीं अब सुंदरकांड होत रहा, मतलब सब कुछ होत रहा, पंडित सब माला जपत रहन भाई। तब कहेन, तब पंडित लोग जाके कहेन, "हो देखा, हो देखा, हनुमान जी ऐसे कैसे कइ लिहन, हनुमान जी ऐसे कैसे कइ लिहन?" तो कहेन, सब जब ध्यान न देबा, केहू देखबा तकबा ना, तो उ तो ऐसे करबे करी। ढंग से उनका मतलब सुंदरकांड करा, रामायण करा, ये कुल करत जा, तबै तो ना करिहैं। तो कहेन, अच्छा। तो भैया अब फिर पंडिते लग गएन, पंडिते लग गएन तो एक लड्डू और लीन, वहू खाइन। अब हनुमान जी वैसे ही खुश हो गएन। तो मतलब फिर वैसे किहे हैं। तब भाई वैसे करते रह गए, तब माला जपे लागेन, भोग लगाए जाते हैं, फिर पियास लाग रहे, उनके लोटा उबारा रहा, पानी पी लीन। तब जब सब फिर पंडिते पूजा में कर लपटियाए, मतलब सुंदरकांड उंड करे लागेन, तब फिर ध्यान दीन कि रच के तोहार एक ठे लड्डू खाए ले, पियासी रहे, जाना था हमार बूढ़ा पूजा करता है, फूल आने पठाए है ना, फुलवो ना पाए, अब तोहरे गटई में रहा ले लिए, तो इतना का, कौन से कसूर कह दिए, मतलब कि तू इतना जोर से रिसियाई गया बाटे। नीचे मुड़ी कइ लिए। तो ऊपर मुड़ी करे, जनता ना है, सबको कहे बाटे। तो भैया हनुमान जी ऊपर मुड़ी कइ लिहन। अब भैया जब पंडिते जागेन, तब अवसान मैया की जय जयकार, अवसान मैया की जय जयकार, मतलब उनकर अवसान माई होइ गई, चटपटा माई, तुरंता माई, अब सब उनकर जय जयकार करे लाग, तुरंता माई की जय, तुरंता माई का आजनी का मनाइन चोराइन भैया, कौन मंत्र पढ़ेन कि हनुमान जी जाग गएन। भैया ऊपर मुड़ी कइ लेन, अब उनकर जय जयकार होए लाग, अब तू छात छात सब पंडित गोड़ गिरे लागेन। तो कहन भाई अपने मन का कहीं हम तो कुछ ना किए बाटी है, ई का बताई, जाना अवसान माई चटपटा माई तो है, हम ना जानी। तो भैया उसे कहें अब ऐसे तू ना जाऊ, मतलब तू मतलब खूब धन दौलत दे के उनका डोली कहार मंगाए के उनमें बैठाए गइन, बैठाए गइन, गइन। तब सब कहन कि भाई यही है अवसान माई के घर, अपने घर के लगे लिया गइन, अपने घर के लगे। कहन भाई यही अवसान माई के घर है, कहें हाँ। तो बूढ़ा निकरिन घर से, कहें बहनी ये अब का कह के आई यही नवा कांड कि अब अवसान हुआ है बैठे। तो बूढ़ा निकरिन घर में से, वह सब पूछेन पंडिते कि मत जौन बेचे आए रहन, मतलब उनका ले पहुँचा आए रहन, कहन का करे, अवसान माई के घर है? कहें हाँ भाई यही है घर अवसान माई का। तब कहन कि गइन, कहिन, "अम्मा, पूजा कइलू?" कहिन, "हाँ।" कहिन, "तू तो हमको फूल बदे पठा रहो, फुलवा देखत ही तोहरे बा।" कहिन, "ऐसे ऐसी बात रही, तो हम पूजा करत रहे, सफल नाय होत रही, तो ऐसे ऐसे ही नाते हमें अवसान माई सपने में देखाइन, और तब हम माने, तोहका फूल बदे बताए रहन कि ऐसे कह दू, तब चला जा, मतलब चली जाई फूल लावे, तब तो तोहार पूजा हो जाए।" और तो कहिन, "का ज्यादा हम एक मिठाई खात रहे बस, जब तू बने के चली आवत रहो तो हम एक मिठाई खा लेत रहे और हम पूरा थोड़ा जुठारत रहे।" एक ठो कहें, चलो बोलो अवसान मैया की जय।